खेतवा, ये कहाँ लेके आए हमके? हो राजू, तू तो नहीं मार एकदम लखनिया होता, व्यवस्था कर तू कहा था। अरे भैया, तू टेंशन दिल, तू दौनी दगा आई है ना, यहाँ दान है, ऊ फील तोहा मिले, ऊ फील ना कि जब तक दान ले 8 न बजाए ना, तोहार नींदे न खुले। कहो राजू, तू ऐसे वो 11 बजाए दे है, सोई फिर 11 बज जाए। चला जल्दी रूम देवावा हमें, जल्दी हम। अरे यार भैया, एकदम तू टेंशन दिन ले। अच्छा ये बताओ, भदाई ते लिया है ना? अरे राजू, नहीं, हम सीधा बियाह करे यहीं लेके आए, तोहरी यहाँ व्यवस्था सही देखे। तब तू एकदम टेंशन फ्री होई जा। तोहा एकदम बिस्तला दे देत है, एकदम गद्दा तनकौ गले न, चाहे तू ऊपर रहा, चाहे ये नीचे रहा, जाना। तब ते भली बात बताई दे न, जब यहाँ आ गए ना, पूरा तोहे स्वर्ग और स्वर्ग के एकदम फील मिले। बस 2 मिनट लूटा, हम तुरंत आवत है ना, तुरंत व्यवस्था देते, तुरंत आए ना, बैठा रहा। कहो, ई कौने पगल चोद के लिए गाल हवा हमके? अरे, बहुत अच्छा आदमी है, देवा दे ही। एकर चाल बा, अरे मम्मी हो। अब अरे केस गिरा दही। ई का गिरल है? ठीक से बैठ, हवा चलत रहा, वही से गिर गया। ठीक से बैठ, कैसन डरात है? अरे भैया, दिलात का है? तोहार बिस्तला एकदम तकातक लगाई दे है, तात थे तकिया धई दे है, एक गद्दा और दू थे लदाई, ताहे तकिया तू गुलवाली लगाओ, ताहे मुलवाली, एक नंबर व्यवस्था तोहार बनाई दे है, ठीक ना? अब तला तुरंत ही तला आवा, दिखाई दे लूँ। चला भैया, चला, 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 चला। ए, हे, रुको, बैठा। बाथरूम कहाँ बाटे? ए भैया, लैट्रिन बाथरूम हौ? अच्छा, हदई था कि मुतई था? अरे बकचोदवा, तोरे लाज ना लगत रे? अरे वही पूछत है भौजी, हदई था कि मुतई था? नहीं, ठीक हो, पूछत है, बताई दे, का करे था? बकचोद हो, का करे मुँहे लागत है? अरे गड़चटवा के पूछे सहुरवे ना हो, कैसे पूछा था? जैसे मतलब एक नंबर की दुई नंबर? एक नंबर जाए खा। अच्छा, एक नंबर? हाँ। अरे भौजी, बात या है पिथवा दा। या यही पिथवा दा, बात हुई तई ते आओ, हमने बैठा है, दा। दा तुरंत दा। ठीक बताई, जल्दी से आओ। हाँ, आराम से दा। लेकिन भैया, तोहार माल एक नंबर हो। आज रात भर तोरे नींद नहीं आए ना। भौजी दा, अंदरवा तली दा, ये थामनवा दिन तला हम देख ले। हाँ दा। भैया ना, वैसे माल बहुत नंबर एक हो। ये का कहा था राजू? तू उतना मतलब देखे कहा थे भौजी एक नंबर है, ई कहा थे ना। हाँ, ठीक, एक नंबर रहे, तब सदिया के भगा के आए। अरे भूतवा छोड़ दे हमके, इहे हमें लगत रहा इहे भूत रहला उ, लेकिन नदी गाड़ा हमें लिया के आया है सुहाग रात मनावे। रुक है का रे भूतवा ताई? गलती हुई है, गलती। गलती हुई है। नहीं, ना मारा। अरे भूतवा, ये कहाँ लेके आए हमके? ए भैया, भौजी इतना ही नंबर कल गए कि दुई नंबर? अब भाई, एक नंबर, दुई नंबर करेगा ना, नहीं जान सकत ही, हमें का मालूम। अरे, एक नंबर कलई में लादू, कितना समय लागत है? इना रुका, अच्छा, हम देख के आवत है। हम हो चलते हैं ना, चला, हम चला देख लेई। अरे राजू, तू यहीं बैठा, हम देख के आवत है ना। नाई थम धत है, हमार ले लिया है, अब हाँ कुछ होई हवाई जाए तब, चला हम हो चलते हैं ना। चला, चला, चला। कहो राजू, चला हेर ला, तब चल जाए ना, कैसन घरे चला था तू? अरे भैया। अरे राजू, चला, मेहरारू के हेर ला, वारे गए। अरे यार, हम बहुत कहे ना, तो वो तो पता नहीं, यही तो नाते तहत रहती। नहीं, नहीं, चला, चला, हेर ले, आवा, तबे चल जाए, आवा, आवा, आवा। हो राजू, कैसन आवाज आवा? भाग गा, हमहू के छोड़ के मेहररुआ हमार हेराई के कहाँ चली? हाँ, घर देखाते, चल डेरा देखी। कहो बाबू, कब तक होइ जाई? अरे तै नाई समझत है, ई गाँव बड़ा सापित है, तैके का पता? अपने माई से पूछ, एसे पूछ कवन घटना भा रहा। उ त हमही एक ऐसन एकलौता इंसान है कि जौन कि हमरे घरे के औरत के साथे उ भूत कभी सुहाग रात ना मनाए है, समझे? तू जानत हउ, तू ओसे बड़ा छिनरा है, एकर वजह से ना मनाए। समझाओ बुढ़िया, समझाओ, तही कुछ समझाओ एके, बताओ। कहो बाबू, भूतवा त देखात नाई, कैसे सुहाग रतवा मनावाला? अरे सारे, एक काम करा, एक दिन तू लुग्गा पहिन के जा दुलहिन बन के, अब जब सुहाग रात मनाए तो ओके पता चल जाए कैसे मनावत है। तो हवा रूप रहबे करत है। अरे बुढ़िया, का बताई, कवन अचोद बकचोद लड़का है इन्हन के, तै समझौती नाई, तै अच्छे आपन वाली बतिया बतौती ने। हम जौनी समय में बियाह के आए रहे भैया, ओई समय में भूतवा जरूर आए रहा, बाकी ये का कह देहन कि आज तलक ले देखान नाई। सुहाग रात मनाए आए रहा? अब लगाए आए रहा, अब ये पता ना का कह देहन कि कहाँ चला गया, तब हम जानी कि इनका बेटा वो कैसे कुल भूते मातिन है, छुछमाछा रे दा। हम जानी ना पाए सुहाग रात भूतवा मनाए के हो आए रहा। और जितनी शादी सही बात। अरे तो तू कैसे बची रहू, तुहैं पता है? हम भूतवा के ना अकेले सामना कैले था। आए है, तोरे मतन डरपोका ना है। हाँ, तू तो पता ही चलत केतना सामना करत है, समझू? जब तो हमने बियाह ना होए कहबे अब। अरे, अब बियाह होए सही से, बियाह होए सही से नहीं, ओकर बाद बियाह होए बे। पहिले सुहाग रात भूत मनाए, ओकर बाद तू सब मनावत जाया। अच्छा, चल, चल, खाना वाला निकाल फट से। खाना वाना भाई, इतना अरे बाप रे! ये हमार मेहरारू नहीं आई का? एक मिनट। ये दुल्हा यार। अरे, तू रतिया कहाँ घूमत है? अरे राजू, आए रहे पिकनिक मनावे, भाग गए दकनी कहाँ। अच्छा, वो एक दिन मनाए नहीं रहा ना? नहीं, अबे पहले ही आए रहा। सही बात हो। अपने जब गाँव में आए हैं तो पहले सुहाग रात भूतवा मनाए। बराते में पहुंच गए का भूतवा? अरे राजू, यही हम ले आए रहे पिकनिक मनावे रूम में, जौन अरे मतलब, अरे हनीमून पे घुमावा। अकेले यार, औ जने रह संगे? दुल्हनिया आ रही। त अरे यार, अकेले दुल्हनिया संगे और केहू आए रहा होए ना? हाँ, कहाँ से दुल्हा दुल्हन कहीं दिए दिखावे? अरे यार, जैसे मैं जब घूमे जा, तू तो जाने संगे जा, तू पूछत ही। जब सुहाग रात मना। चुप, कुल मिले पहले चुप। ए भैया, ए भैया, चलता तनी। भैया नाई, तोर बाप लागा, बिहार आओ पहले। अब सही इहो हुआ ना, इहो खुआ रहा तू। चुप रह पहले। अब तै अस्थाई बताओ, तै मतलब ई कतौ बारात उरात करे के रहे कि का करे? अरे हमें सही से बताओ तै। दादा देखा, हमारे वही रूम लेवई, उ रूमवा वाला बहकाए दिया समय और मेहररुआ हमार गए तो कनी के भगाई ले गया। यहाँ रूम के करे हो रे, सबके तो मड़ई है। यहाँ सबके टूटी फूटी मड़ई हवे, और मड़इयो में गुजारा मनई करे तो नहीं, बहुत बार रूम यहाँ लेत आया तू। कैसे, कैसे, मतलब तोरे घर दुआर ना रहा? अब चोरी से करे हो, चाहे जैसे मन कैसे, हमसे का मतलब? केहू के मेहरारू के संगे ए बाऊ, ए बाऊ, केहू के मेहरारू भगाई त लेका बा का? तो हम सारे बतिया ले, पहले सुना कायदे से जौन हम कहत हई। अच्छा, तै साफ सुथरा बताओ, तोरे घर ना रहा का? देखा, हम अबे नया नया शादी के हैं, हम लेके आए रहे, हम सोचे कि चली पहले रूम में अपन पिकनिक मनाई ले, भाई, बतिया तब ओकरे बाद चली। मेहरारू भगाई हो, मेहरारू भगाई हो। मतलब का? मेहरारू का? हे भगवान, चल, चल, जो तुम सुत, तो उठ, उठ सारे, उठ, तुम जा, हट, कायदे से बैठे का है सारे? सोझे ना समझाए सकत का, चप्पल से मारत। अरे, तू है कहा थे कायदे से, मतलब अब तै एक बात बताओ, सही मेहरारू लेके आए रहे? हाँ, पूरा बात एक बता दे, जरा तू ही जाके ही पहले बोल दा। ए बाबू, आई है। खाए जाए, अब सुत जाए। हाँ? एक तोहार बाबू पहले अपने सुहाग रात मनावे के चक्कर में पड़ा है, तो मेहरारू ओकर पूछना आवत है बार बार। लाइट दे रहे हमार। ए, तो हाँ सुन। लाइट हम लेबै। अब भाई हम जाबे का तो हम लाइट लेके जाबै। मतलब तोहरे गाड़ी में इतना औकात हो जाबी हेर के भी कहत है? हाथ का तोरे गाड़ी में औकात हो का तू जाबे हेर देबा? ए बाबू, बिना खाइले जाई, सूत जाई। हाँ, जो सुत जो, जो। ए, तै जाबी साथे? हाँ, तोरे हिम्मत हो? हाँ, हमहू जाब, तुहू जाबा, सब जाए, लेकिन हम लाइट ले रहा हमने। एक बार और पूछ ले। ए बाबू, जाई सुत जाई? जाई सुत जाई। खानवा काम। हाँ, चुपचाप मार बैठा रहा। तै देख, तोर मेहरारू हिरान है ना? हाँ, दादा, अब शांति से सारे का करे ले जाए, का रहे, तै के नाई पता रहा कि एक गाँव में मतलब ऐसा ना होता कि पहले अगर केहू बियाह कइ के आवत है तो ओकरे मेहरारू के साथे भूत सुहाग रात मनावत है। जब ई बार बार बताओ तो सुहाग रात मनावे के लिए का खोद खोद पूछत है यार? कहाँ रहे, के करी की? ये भौजी, दादा, हाँ, ये छिनरा है तो का करबे? हाँ, तो ई तो पता ना छिनरा हो कि ना, वो तो तोहार बाप तो एकदम एक नंबर छिनरा बा। चल, चल। ए बाबू, हाँ? ए बाबू, खाबा का? खाए पी के सूत जा, तोहन हमरे पीछे जिन आए, नहीं गांड फाड़ दे भूतवा तोहन। अच्छा, इतना हमने के नहीं देखो का ना समझा। तू अपन गांड संभारा, हाँ। गांड धोई नहीं पहुंचा जाता, तू भूत देखाए। चलबा तोहन का? हाँ, हम तो चला। इतना हिम्मत हम जा सकीत है। चल, अच्छा, बाकी ए बूढ़ा। जाबा ना। देख ना तो लुंगी भाग गई आप हुआँ, और धोए चोरी चोरी बतावत है कि डरा सीधा हमने। चल, चल पता चले। ए बूढ़ा, खाना तोप के रख दे। नहीं, हम तो जाओ, ना डराए वाली। ए बाबू, बच्चा नहीं तो सुहाग रात मना दी भूतवा। बाबू, खा भूतवा मनाई सुहाग रात, हम चल दे बुढ़ऊ। ए बाबू, जंगलवा मत जा, ए बाबू। अब हाँ, जाना। तू के आवे खो, तू सब आवा। आवा, आवे खो त्या। कहाँ तहूँ लिया चलत है बे? दादा, यार, जहाँ यार, आ गए मेहररुआ। ओए भैया। करे? एक ना चले के कोनो जरूर है, पीछे हम रुक जाबा। एकर मतलब तहूँ जाबी का? हैं? कहाँ? उहे हेरा एकरे मेहररुआ की। और कहाँ जात है? कहाँ जात है? हेरन जात है ना? का करे जात है? उही निहुराए के तोहरा मार ले, सही होई जाबू। निहुराए के हम उही के मार लेबू, हमार बाद में मारे। चला। आराम से, नहीं तो चल। बहन ना चड्ढी मुँहते लगबा। चल, पता चल। हाँ, चला। चल ले, चल। अरे, तो एक भौजी के लिलगा ले जा, चढ़ी जा तू पर, हाँ? ये रास्ता में रुक जाबा का होए? हाँ? हमेशा गाड़ बनवात रहा था। तो है का बताई हम? करे, कहाँ यहीं आई रहे का? हाँ दादा, यहीं रहे, यहीं बैठा रहे हम, और फिर वो अपन यहाँ रहे। जब यहाँ तू लियाए के आए रहे, अरे, तो का करे, हमार दिमागवा खराब करे आई गई रे, हैं? यहाँ और पागल सारे चूतिया, तै के यही के कहे रहा लियाए के आवाज मेहरारू? हमें नाय मालूम रहा दादा। नाय मालूम रहा ना, अब पता चला उ सुहागा रात मनाए ले हुए। सरऊ तोहे का पता हो? उ लेकिन हाँ, एक चीज है कि उ मारत नाय, बस इतना ही। ले अपने मुँहा में हुर ले, ले ठीक है। देखा थे कहूँ पेड़वा पे नाय लौकता। पेड़वा पे नाय, यार सुन। अरे, इधर से गए। दादा, एक काम कर, रुक जो। हमरे का चपनी, हमरे सथवा सुहाग रात मनइबी का रे? आय? अरे बाप। हट, हट। अरे हेरा आई है हम। अरे हे। कई सारे डरे जी, हेरे क्या हुई? तुरंत चल। हाँ दादा, चला। इधर खरखराता। आओ तुरंत, तुरंत चल। आओ, आओ, आओ। ए, बुढ़ऊ। दादा, चला। करे, तै नौटंकी इहे देखावे यही करे? आय, एकर मेहरारू हेरे जाई। ये तो खाया जब भूतवा हवे यहाँ उहाँ, पता न कौन छिनरावा गाँव हवे, जैसे मनई को छिनरा, वैसे भूतों को छिनरा यहाँ। अरे, ई शुक्र मनावा कि तोहे अबहीं तक बचाए के रखे है, नहीं तोहे निहुराए कैसन लेत ना। हाँ, तो ई कहा कि भाई हम तोहू के ओहू बचाए के रखे है, न तोहरो ओहू गड़िया मार ले दुनू मिला का पकड़त है, चल। हे, एहरे गा, चल, चल आओ हमरे पीछे पीछे आओ। आओ, चल। ए, बुढ़ऊ, रुका रहा। ए, हम तो का चफनी है, एहरे आवाज आई, एहरे कतो। उधर एहरे का हुई, हमें पता है। जानी? तै लाइटिया दे दी हमें। हम ना दी भाई। अब्बे आज बाई चांस पीछे से भूतवा थुओ करे लागे तब? काव करे लागे? अरे मतलब उहे जौन भी करे लागे। अरे त हमें देबी त हम अगवा से देखब न, हेरब और हम ते पीछे देखावत ही, हम देखावत ही। चल तब, ए, हाँ, चला। हाँ दादा। तै सारे मुल्ला का बना है, आराम से देखत रहो चौकन्ना कि कौनो ओरी गई नहीं, एहरे आवाज आवत है, एहरे हमें लागत खरखरात और खरात, चल एहरे। ए, बुढ़ऊ, हमें करवा ए दादा, हाँ? डर लागत है। डर लागत है? तब मेहरारू लिया के तब आया है, तब नहीं डर लगा है सरऊ। अबहीं डर लागत है, मतलब मेहरारू तै के ना चाहे? हैं? अब हमके ना चाहे, हम चलब घरे। बाप रे बाप। अइसन डरपोक्का सरवा अपन मेहरारू छोड़ के जाता, तब हम का करी, हम इतना रात में कहाँ जाबे हेरे? ई सार ना भगा के लिया आइबा। कर भगा के लिया है ना तई? जी भगाई के ओकर माया ना आए है ताई, आई है। तई सारे बड़ा सारे दोगला है, कतौ लेके जाए नहीं, छोड़ के जाए ही। चल, चल, हम बतावत है, हेरे हुए, चल। ए बुढ़ऊ, हमें कोरा में ले जा। आय? हमें कोरा में ले जा। का अपने मौसियाने जात हो का तू कोरवा में ले ली? आय? तो है। मौसियाने जब तब आए, आय? का पीछे बोला था? अरे, बाबू, बाबू, भैया, भौजी। ए बाबू, सुहाग रतिया, सुहाग रतिया होई गई। केकर सुहाग रात रे? भूतवा का सुहाग रतिया। अरे सुहाग रात तू सब देखे आई है यहाँ? इही के नाते कही था, जब ई बुढ़वा एक नंबर खेल रहा, तो एकर बिटिया बेटा काहे न रही है? बाबू, गाल ना धोए भाई। का करे आई है तैये? कुल्ला करे बाबू, गाल ना धोए पाए, बाबू, धोआई दे। तो जब भूतवा गड़िया मार ले, तब धोते ही रह जाबा सराऊ। तुम्हारे भैया के लिए आए का आई, देख लेवा। जब ई हक के पोते रहे गड़िया में, कैसे गड़िया मार ले बुढ़ऊ? तैते न, अब तो हम शांत रहा। ए दादा, दादा, वो हरियन से देखा, आवाज आवता। हाँ, का तो भूतवा रोई के बोलावत नाई बा। अरे भाई। लडिया में बारा। अरे वही हो, वही हो। आओ देखिए। ऊपर, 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 ऊपर। छुआ मत, छुआ मत। छुआ जी मत, छुआ मत। अरे रुक, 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 बच्ची रुक। अरे हमने इंसान है, इंसान। देख, देख, या सब आई हो, या देख तोर दुल्हा हो ये। आय? ये तोर दुल्हा है ना? करे हे तो यही का करत है रे? खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी, खड़ी। खड़ी। ये अरे बाबू, ए लुगवा खुला बा। करे बच्ची, कैसे त ये का भा है ये? बाऊ, सुहाग रात भूतवा एकरे संगे मनाइ लेले। चुप, अरे पहले चुप। ई बताए ना, का भा बच्ची, का भा बताओ? ई नदी गाड़ा हमें लियाई का सिंगा? ना पता कौन बुढ़वा हमके लियाई गए बाथरूम करावे, ना पता कहाँ हमें लियाई गए। बुढ़वा लियाई गए रहा? हाँ, बुढ़ऊ। ये बाबू, एकर याददाश्त कमजोर होइ गया। और ये बुढ़ऊ, ये भूतवा बुढ़वा के रूप में आ गया है। एकरी मौसी के लिए गाल ले जाए हमारे करे। करे भैया। जानत ना तू छिनरा है। ये भैया, हाँ, हाँ। इतनी बढ़िया मार सरवा कैसे ही पटाई यार? सरवा रख। तन चुप तारी। ई ने नाटा भरे बा, लेकिन माले चक्कर बहुत ज्यादा परा रहा एक नंबर माल सरवा हम। अब एक्को मिला बोला जिन, कुल मिला शांत रहे एकदम। एक और से हमें पूछे दे, एका लुगवा बनाओ रे, करे सुहाग रात मना लिहस का उ? जब दुल्हवा नाय लायक रहा, नाय मनाए पास, तो भुतोई मनाए ले, सोचस मैं मनाए ले। अच्छा बनाओ, बनाओ, खोस वैसे खोस, ये जंगल से निकल, ज्यादा बवाल जिन कर अब। अरे तो तोहर मेहरारू हो गल, गोसो खोसता काहे नाय? बकचोदा हो सार। खोस ओकर लुगवा ना रे, पाओ तो बताओ, हमने रखल हमने जाए। बनाया लुगवा। बकचोद सब। यहाँ रे, तू सब पूजा करे आई है सराऊ की। भाई काटम, बना, बना। बाऊ, हमने सरवा सुहाग रात ना देख पाई। ए बाऊ, हमने चक्कर पाई है। का बोलत रहे? ये तुरंत ये जंगल से निकल। तुरंत आओ, तुरंत आओ, चल, चल, आओ। भैया, भाग। चल, भाग नहीं, सब कर। भागा दादा। ए बाऊ, दुल्हनिया पीछे गई बाबू। बाबू, लिया चला घरवा। कहाँ भाग के चली जाते? आओ, चल, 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 कोई नहीं, चल, चल। भागा, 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 भागा। का बूढ़ा, अभी तक सुतू नहीं का तू? अरे बाप रे बाप। ए, बैठ, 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 बैठ। या देख। भागल न गलो तो गाड़ फाड़ दे। चुप रहो अब। अब चुप रहो। देख बूढ़ा, ए बाबू, बचा ले, हाँ? गड़िया पे रात होए हमने। उठ सारे, जो धई चल जो। बाऊ गाड़ न जाओ, नीचे बैठा ही हो, ना धोए हो। अरे, क्या कहा था नहीं बाऊ, ई सरवा इतना बड़ा हो गया, गाड़ नहीं धो पातो। सारे मार खाते, मऊ मार खिलावत है। त दुनो मिला, ए, दुनो मिला उठा चल। जो धोई के आओ, खाना खो, चल, सूत, चल, निकल, निकल, निकल। चल रे। जो। नहीं बाबू, एके जाए दो, तो जो। यह तो नहीं। कहा थी, कब सुनत रहा है, जात, जात है ना। जो निकल, ई जाए निकल ले। जो, चल रे। बस, सारे नहीं तो। सारे। ए बूढ़ा। कहाँ पाया बुढ़ऊ? अरे, काऊ बताई, उहे जनते ही हऊ, एक्के अड्डा ही ओकर हऊ, हम जानत रहे। वही गए है सागवान के पेड़े लाई, जो ताड़े के पेड़ रहा, वही रहा। जब वो एक्के अड्डा पर रहा था, तो पूरा गाँव भर घूमत था। अब तैसे हम बकवास ना करब, तै इन्हन के व्यवस्था कइ दे, का कही जा, तै हे के तै लेके अपने लगे सुत जो, और रात भर, ओकर बाद हे, चल तै के भैंसी वाले मड़ई में सुताई दे, तै वहीं रहो, ओकर बाद सुबेरे चला जाए लियाइ के अपने घरे। एक नंबर छिनरा मनई हा, बुढ़ाई बेर बूढ़ा क छोड़बा ना, तू बियाह के बाद हर सुहाग रात मनाए बिना, तो ओके भैंसी मड़ई में ओके हमारे लगे करत हन। पहिले सुहाग रात मनवाइबू कि इनकर सबके रात बिताइबू कैसे? हाँ, तो एक घर अंदर मिला रही है ना, अपन वही जवन खत्म करी है। अब जवन करे कोई, तो उन्हन व्यवस्था करा, अब हम जाते ही सुते, अब इतनी टाइम खाना खाब ना। हाँ, कौनो जरूर ना खाना खाए के। ए, चल, तो सब व्यवस्था कर दे, आवा, आवा, घर में सुत जा, आवा, आवा बच्चा, बूढ़े जा तो ऊपर घरे में, आवा जाओ। हम तो ये दुआर में सुतब।